नमस्कार भैया, हम तिलक वर्मा, BLDC, आप सबके बहुत बहुत स्वागत करत ही आपके अपने यूट्यूब चैनल BLDC अवधी कॉमेडी पर। भैया, आप सबसे थोड़ी बात करे के विचार रहा, यही मारा लाइव आयन है। अगर मौका होए भैया तो हमसे जुड़ा, हमार तकलीफ सुना। आप सब जल्दी जल्दी जुड़े के कोशिश करें भैया। थोड़े तकलीफ बा, लेकिन ढेर पिरात बा। अगर आप सब जुड़ जइहें तो ठीक रहे भैया। क्या भैया जुड़ा बा? कमेंट कइके भैया, जे जुड़ा है, कमेंट कइके आपन नाम बताओ भैया। के है भाऊ? क्या बा भैया? ए भैया, क्या भया हो? ना है। चला, हम तकलीफिया आपन बताए दी, बाद में तोहरे सब समझ लिहा, देख लिहा। अगर हमार तकलीफिया जायज लागे तो कुछ बताया भैया कमेंट कइके। अबहिन 2 दिन पहिले भैया हमरे हियाँ अम्बेडकर नगर महोत्सव चलत बा बाबू, खतम होइ गया। लेकिन 2 दिन पहिले पवन भैया आए रहे। अरे पवन सिंह जी, भोजपुरिया के सुपरस्टार, उन्हें देखे गवा गए रहा भैया। यहीं से बड़ा सज धज के गएन, एकदम जान ल्या, पैंट बुशर्ट पहिर के। देखेन पवन भैया का, बड़ी भीड़ रही। अरे अब दादा, ऊ भीड़, ऊ भीड़ कि पूछा मत। भीड़ इतना कि सरसों बहाई देते भैया, भुइयां न गिरत। और वहीं पहुंचन, जब पवन भैया आइन तो भीड़ एकदम हा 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 करे लाग। गएन भैया चौड़ के आगे, हमहू आगे एकदम दौड़त पहुंच गएन पवन भैया के देखत। और हुआं गए के बाद बाबू ना, जैसे पवन सिंह आइन, "जब लगावेलू तू लिपस्टिक, हिलेला आरा डिस्ट्रिक्ट", तैसे भैया पब्लिक एकदम खुश होइके नाचे लाग। और खुशी में भैया ना पुलिस प्रशासन भी खुश होइ गए। और निकारिस लमका सोटा भैया, ऐसे उजरका जौन होत बाबू, और वही लाए जौन बना सबके ऐसन ऐसन जगही पे, ऐसन ऐसन जगही पे लिपस्टिक लगाइस भैया ना, वह टाइम पे मार सड़ाक सड़ाक कि लाल की जगह करिया होइ गए सबके। हमरहू लाग बा बाबू, बहुत पिरात बा भाई, वह बतावे के मारा आए रहे। चलत है बाबू, अब फिर कबो अगर ज्यादा दुखाए तो फिर आके बताई। ऊ सोटा पड़ा बा, ऊ लमकीला। भैया, केहू फोन आ गया, चलत है, फिर मिलत कौनो गीत में। बाय बाय। बाय बाय भैया।